का हो रमेश भैया? भैया। बहुत चुप्पे बैठा है यार। हाँ यार, बड़ी दिक्कत यह है यार। का भा हो? अरे यार, बिहान हमरे बेटवा के परीक्षा है। हाँ। और यार, वही पनौतिया के हम बहुत डरात है यार। अरे यार, नौता दे यार। अरे, ओके इतना नक्षत्र खराब है कि जेकरे दुआरे अगर मान लिया पारे परि जाए, हाँ, तो ओकर जान लिया सर्वनाश है। हाँ, सही कहत है यार, पूरे गाँव में मारे यहाँ सारा हड़कंप मचा देहे है, जानता है। हाँ, यही से हम डरात है यार कि जौन हमरे बेटौना के बिहान अगर परीक्षा है और आई गया ना, हाँ, तो जान लिया कि एकदम हमारे बेटवा के परीक्षा तो बिल्कुल होबे नहीं करे। चला, अब तो देखा जाए, जानता है, अब तो देखा ही जाए। हाँ, देखा जाए यार, लेकिन एक चीज और है। हाँ। तनिक ओका देखे रहे, हाँ। मान लिया कि रास्ता बिरास्ता, मान लिया जैसे हमरे घर में कोई घूमे लागे ना, तो ओका जरूर रोक ले। हाँ, मना कइ देब सारे का। हाँ, आवे ना पावे। ठीक है। हाँ? ठीक है, ठीक। बहकाए दा जरूर। ठीक है भैया, चला ठीक है, आओ चली जाए। चल। हाँ, बहुत घाम होता है यार। हाँ। गजब यार लड़त है, देखा जहाजिया। और का? देखा था भैया? का यार? हैं? और का? मजा आ गया। मजा आ गया। ओ भैया रमेश, टीवी देखा था का? हाँ भैया, टीवी देखा था। मम्मी पापा कहाँ? अरे पापा जॉब ढूंढने गए हैं बेटा, यहाँ नए कुत्ता ले आओ। अरे मम्मी, ऐसी कोई बात नहीं है, आप खुद ही सोचो ना। बढ़िया कहानी है ना? हाँ। अरे नहीं नहीं। देख ले, आज का साथ बनौती है। तू यार काहे बरे जियरा के सबके लाग रहा था, जहाँ देखा हुआँ पहुँच जाता है यार। क्या? इतना बड़ा पनौती यहाँ तू कि अब तो माँ तो देखा था लाइट चली गई। अबे ताई नहीं गए लाइट। यार, तुझमें ऐसा मार सारे, मार सारे, मार सारे, मार सारे। राम, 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 सीताराम, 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 राम, राम, सीताराम, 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 सीताराम। ए बाबा। हाँ भैया। अरे तो हियाँ राम राम करता हुआ, तोरे खेतवा में गोरुए राम राम करे में जुटा है। हाँ? और का? सब चरि जावत हाँ गेहुआ मटरिया। तो भाई हाँके नहीं, इतनी दूर बतावे चला आया, हाँक नहीं पाया भाई। अरे तो हम कहीं बताए दी जात रहे, हम देखी, हम कहीं जाई बताए आई तू का। ऐसा करा भैया, हाँ। अब तो हम पूजब बैठा ही यार, हाँ। चला जाता हमरे पुरखिन के बता देता, जइहें हाँक देहें, कोनो लड़के पठाई देहें, ना हो जइहें तो। चलो ठीक। चला जा घर में बता दे भैया। ठीक है, ठीक है। बहुत अच्छा काम करे भाई, जौन बताए दे। ठीक है बाबा, पा लागी। कहो, कहाँ ताई पहुँचा रहेन यार, एक न एक आफत आ जात, पूजा पाठ करे लागे तो। चला फिर से शुरू कर देते ही, का करे। राम, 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 सीताराम, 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 राम, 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 सीताराम, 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 सीताराम। यार, हिम फोनो बाजे लागत है यार, पूजा पाठ करत है, दुनिया बवाल यार। पता नहीं के फोन आई, नवा नंबर से आवत है। हेलो। पंडित पालागी। भैया खुश रहा, भैया सुखी रहा, माठा भात खा। और साइंस पंडित। कहाँ भैया? अरे, हमरे बेटौना परीक्षा भाई, होगा ना का? कब आहे भैया? ये भाई गजब, आज है भाई। आज एक बताए रहे, हाँ? हाँ, हाँ, पंडित, आज एक बतावा रहन भाई। यार भैया, हम तो भुलाए गए रहे यार। और पहले तुका सुध करावे के रहन यार, आई गए रिश्तेदारवा कि नहीं बे? अरे आवत है, पहुँचा है, 1 किलोमीटर रह गया है, जल्दी आवा यार। अच्छा ठीक है भैया, पूजा करत रहे, पूजा करके बस चाय पानी करके हम आवत ही तुरंत है। अरे दहिया पनिया हेन कइ लेहा पंडित, आवा जल्दी। तो ठीक है भैया, फिर हम तुरंत ही आवत ही, पूजो न करबे, हम चला आवत ही। हाँ, आवा जल्दी। हाँ, हाँ, तुरंत, तुरंत। ठीक है, रखा। लावा जल्दी, जल्दी, राम, राम। कहाँ पहुँचा रहेन यार, बार बार भुलाइन जाए, तो ऐसा करा, एका धरा जेबी में। अब महाराज गलती क्षमा करे, हम चलता ही परीक्षा करावे का है और कुछ खाए पिए के जुगाड़ हुआ हो जाए, हम जात ही भाई, फिर अब हम पूजा करब संझा ताई। हाँ, चलता ही है। रमेश भैया। भैया। हेलवा का खाना बनावे में लागा है? हाँ भैया, हेलवा कह रहे ना, बनावत है। थोड़ा जल्दी करवाए रहा, पानी पत्ता पियाए के, वही लगते बच्चा बैठा दीन जाए। हाँ, बिल्कुल, हाँ। बिल्कुल भाई, कुछ नहीं हटे। जानता? हाँ। आजकल का टाइम नहीं ना भैया। हाँ, हाँ, भैया, भैया। महाराज आइए, महाराज पालागी। भैया, भैया। अरे महाराज, पैदरे का कहे लेके आवत हा? इधर यार, का बताई यार, आज बिक्किया हमार जो ना है, लड़को लेके चला गए सारे कतौ घूमे। हाँ। ई आपन गाड़ी खड़ी कर दे हैं, लौंडन गाड़ी हमार समझी ना, मैं एक तो किकिन नहीं ना यार, कैसे स्टार्ट करिए का? कुछ दूरी ताई ठेल के लाइन, तो हम कहें अब आधी रास्ता में आई गए तो जौन हम कहें ला पैदल लेके चला चली यार। अरे महाराज, ओमा बटन यहाँ, इतनी बड़ी गाड़ी लेके तू पैदल चला आवत है, बतावा। बटन वाली है? और का? हमका का पता यार, सब दिन हम बिक्की चलाए ही, हमका का पता। अच्छा, बैठा, बैठा, बैठा। गाड़ी के चक्कर में फंस गए। बैठा हो भैया, बैठा। का बैठा। अबे आए नहीं बरिच्छा हो? अबे तो नहीं आए भैया, रास्तवा में है। अबे अगुआ आवा तो बतावा नहीं। हाँ। फोन करा जाता है अगुआ ला महाराज। हमका तो बड़ा जल्दी बुला लिहा यार, चाय पानी नहीं करे रहा। महाराज, ये सारी व्यवस्था है। हाँ तो ठीक है, लावा कुछ चाय पानी कर ली, तब तक मान लिया आवत है, नहीं भाई वो सब आज है, उनके सामने ठिकाए ना, ये कहीं पंडित लालची हैं। नहीं महाराज, कहिए ना, महाराज तो है यार, मान लिया सीधा पानी तो लइन जाता है, दक्षिणा उक्षिणा। अरे हो गया, ठीक है, चलो हाँ। ठीक है। मंगावत ही। हाँ, बेटरवा कह रहा हो, हाँ? बेटर के कैसे ले हैं? ठीक है, जाता भैया बता देता, हाँ। जाता बता देता, फिर लेता हूँ। ए भैया, तनिक पानी पहुँचा दिया हो, महाराज आई गा हैं। ला भैया, ला, पियासा है। और महाराज बढ़िया है, सब आपके बात है। पंडित पाँव लागी। भैया, भैया, सुखी रहा भैया, माठा भात। और भैया? कह दे हलू अब। का भा? देखत है महाराज। का भा? जो बैठ जा भैया। जवन पनौती आए के फाट पड़ा महाराज। अरे बहुत बड़ा पनौती है महाराज। अच्छा। अब लागत है कि हमरे बेटवा का बरिच्छा उरिच्छा कुछ होए ना। अरे चुप रहा यार, पंडित बैठा है, सब होए, ऐसा नहीं कहा चाहिए। हाँ, ये सब कुछ नहीं होता का महाराज? लड़का है, छोड़ो, इतना ना वो करे के चाहिए भैया, बिहाव चाहिए। अरे अब का बताई महाराज, एक जहाँ पहुँच जाए, जान ले को सर्वनाश हो जाए का, इतना बड़ा पनौती यहाँ है। यार भैया, अब हम सोचे यार, नेवता दे यहाँ चला जाए उनके मुहारे। के दे रहे नेवतवा? तो तोरे भाई करा दे रहे हैं यार। अरे हमरे भाई करा बहुत बड़ा चूतिया है, का बताई, तोहका नेवता दे के मारे एकदम नाश कर दे। महाराज का करी अब बतावा तू ही। कुछ नाही यार, महाराज बैठा है, सब ठीक ठाक हुए, कुछ परेशान ना हुआ कोनो चीज का। और केहू को मतलब मुँह के सामने बिहाव नहीं चाहिए भैया, ठीक है? महाराज बात नहीं समझता है। हाँ। ये इतना बड़ा पनौती है कि बहन, अरे हम डराते ही अब इज्जत न जान लिया महाराज। अरे डराना। कुछ ना हुए यार भैया। हाँ, सही कहा था। महाराज कुछ ना हुए ना? नहीं, नहीं, कुछ ना हुए। तू अपन वाली कह दे है ना? का बा भैया? कुछ नहीं यार। बाबा का? महाराज पाँव लागी। भैया, भैया। ठीक है? हाँ भैया। भैया जय राम। भैया, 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 जय राम, भैया, भैया। बैठा भैया। एनहु बाटे। भैया, भैया। बैठा, बैठा, भैया। बैठा। एनहु बाटे हो। बुला ले, माने नाही। हाँ भैया, आ गया है। अगुआ का हाल है? अच्छा, ठीक है यार। का भा? का भा, का हो यार? भैया को, हाँ भैया, बैठा था, बैठा था। और का हाल चाल या भैया अगुआ? का बताई यार? का भा भैया? कैसे बताई यार? अरे का भवा, कोनो बात होई का? पहले पौवा सब जने यार। अरे भैया का भा? अरे बैठा बतावत ही यार। अगुआ नहीं है का भैया? हाँ, हाँ, महाराज नहीं ना अगुआ काहे लेट करता भैया? हमका वहीं दूसरे टाइम बराती जाए का है यार, बियाह करावे का है भाई, देखा बरिच्छा पहा हो जाए, हम जाई, हमका बहुत लेट हो गया। महाराज का बताई, बहुत बड़ी घटना हो गया है। का हो? ओ मरवर का का? नाही यार, मरा वरा नहीं केहू यार। तो? का बताई, आवत है बरिच्छा वाले यार। का भाई, एक्सीडेंट होइगा? नाही, एक्सीडेंट नहीं भाई यार। का भैया? रतिया में जानता है? हाँ। ओके बिटिवे भाग गए यार। अब का करी हम, अरे भगवान, हम का करी यार? रमेश, चुप रहा यार। अरे का चुप रही है, जो नहीं पाते पनौती का साले का मारा, साले का यही के साथ सब भवा है। हे भगवान, आधी पूजा छोड़ के तबे हम जान गए कुछ गड़बड़ी है। इनके ससुर तो मान लिया बरिच्छा न होए, हमार तो पूरा दक्षिणवे नाश होइ गया। सोचे रहेन आज बरिच्छा है, दू दू ठी जोन है बयाना है, संझा कहीं जाए का है बियाह करावे, अरे जोनी बरिच्छा करावे के रहन, सब बेकार होइ गया। सही सही सार पनौती, सही कही भैया की जोन है पनौती है, लेकिन हम मानिन नहीं बतिया उनके, मान ले होए तो सही बात हो जाते। चलता ही भाई, अब का बताई, बेकार है आज के दिन, पता नहीं कितने। अरे राम। सही सही हमार किस्मतिया खराब ही है कि हमार इतना लक्षण खराब है यार, जहाँ जाई थे कुल आने बान हो जात। देखना कैसे होए भगवान। आज हम जाते हैं मरिन जाबे, कतौ रसरी सरी लगा, ऊपर के हेर के फांसी लगा ली का। क्या बात? बहुत छोट है रसरियो। यार, डरियो कमजोर है। चला, अब देखब। आज हम मरिन जाबे। अरे गाँव। आहे तो मजबूत। अरे राम। कितना बड़ा पनौती है भैया। ये रसरी नहीं साथ दियत है, न डारिन साथ दियत है, रसरिये टूट गया। हे भगवान, कौने कलम से हमार किस्मत लिखे है? हम सुकून से मरिउ नहीं पावत है, न गाँव भर जिए दियत है, न तो सुकून से मरे दियत है। भगवान।